भैया बहिनी लोग, नई नई देवरान आइ गई है, चूल्ही पकड़ाई देई, बनावे खाना वाना, हमहूँ छुट्टी पाएन। ए देवरानी रानी, ए देवरानी रानी। हाँ जिज्जी, आइत है। अरे मोरी मैया हो, हम तो जनते ना रहन कि हम्मे अइसन देवरान मिली। बहिनी लोग, सुने हई कि जब नई नवेली दुलहिन आवत है या देवरान आवे तो केहू मेहरारू का आवे ना देवे चाही घरे मा, नाहीं तो सिखाए पढ़ाए के भर देत हिन। आवो देवरानी, गान्ही लगाए देव। आए गएन जिज्जी, आए गएन, थोरिक मेकअप करे लाग रहेन हैं। अरे मोरी मैया, बचाए लेव मोका, नाहीं तो हम तो मर जइबे मारे खुशी के। अरे मम्मी, तू मर जाबू तो हमरे मेहरवा गहनवा वहनवा के देई? नाही भैया नाही, कौनो ओर से जो हम्मे खुशी मिली ना, तो तू उतना दुख दई के तू बराबर कई देबा, जाना। मम्मी, ई तो बढ़िया बात होए ना, मारे खुशी के मर जाबू तो ई कौनो अच्छी बात थोड़ी ना होए। बिल्कुल चिंता ना करियो तू, हम तुम्हें उतना खुशी हो ही ना देब मम्मी। देखो भैया, इन्हें पूत कही कि सपूत कही कि हम्मे ये मारे खुशी के जियहू न देहैं, बतावा। अरे मम्मी, मारे खुशी के तसलवा में बैठ गयो, तोहरे इहो ना समझ में आवत बाय कि पेहइयो बैठे बाय, वही में गुह गोबर लाग बाय, बैठ गयो वैसे तसलवा में। हाय मोरी मैया, काव कही रे दादा, नई नई देवरान आई है, अब्बे कही कि हमार जेठनिया बड़ी फूहर बाटे। एक काम करी, यहीं बैठी रह जाई, उठबे न करी। का है का जिज्जी, का? कुछु नाही, ऐसन कुछु नाही भय है। बैठो, बैठो, दलिया में गान्ही लगाए देव। नाही जिज्जी, तसलवा में काहे बैठी नाही बाटे? देवरानी, ऐसन कौनो बात ना है। हमरे सबके गांव के रिवाज इहे है। जानियो, जैसे होत है कि नई नई दुलहिन आवे, ओका सूपेल ओढ़ा और कुल से परछ जात है, तो वैसे ही रिवाज है है ना, कि जब नई नई दुलहिन आवे तो जेठानी लोग तसलम बैठे। अरे मम्मी, मान गएन कि तू हमरे मम्मी हयू। चुप रहो रे, तोसे ना रह जात बिना कुछ बोले, कौनो विधा इज्जत बचाई। अरे जिज्जी, कल्लू भैया का कहत हइन? अरे देवरानी, कलुआ बहुत जिद्दी हुए, कहत बा एक तसला हमहू के दे दे, हमहू बैठी। अरे जिज्जी, कल्लू भैया के छोड़ो, जब अपने गांव के रिवाज है तो एक तसला हमहू के दे दो, हमहू बैठी। जिज्जी, कुछ कही देवरानी, अपने किहाँ का रिवाज है ना, जेठानी लोग तसलम बैठे, और जब तोहार देवरानी आई तब तू तसलम बैठियो। अबहीं हमार समय है तो हम्मे बैठे ही देव तसला में। ए भवानी पर जाए भैया, गजब ना किहिस। अरे नाही देवरानी, कहेन है ना बैठो और दलिया में गनिहा लगाई देव और तुम्हें कुछ बताई देई बनावे का, बनाओ। हाँ तो सुनो देवरानी, तोहरे बुढ़ऊ और तोहर लड़कवा करीवा मछरी बहुत खात हिन। रोज काटो बनाओ, रोज काटो बनाओ। हम पहिले पहिले आए रहेन ना, तो हमार जीव कचाए गए रहा, ठीक है, लेकिन जब सध बध गएन, तो रोज रोज बनाइत है इनके सबके खातिर। अब देवरानी तुहू का बनावे के परी। नाही जिज्जी, हम सुनेन है ना कि मछरी आप बहुत बढ़िया बनावत हिन जिज्जी, कहत रहिन भैया के चाचा। एक काम करा जिज्जी, मछरी तू ही बनाओ, और नाही तो हमसे बेकार होइ जाई कहूँ। बुढ़ऊ ना खाए पइहें, बूढ़ऊ ना खाए पइहें, भैयो ना खाए पइहें। तो जिज्जी एक काम करो, तू बनाओ, हमहू तोहरे हाथे के मछरी खाई के देखी कैसे बनावत हियो, देखी कैसन लागत है जिज्जी, बहुत नाव सुनेन है तोहार। आग लागे जाए, देवरान बड़ी चापटर बाय। अच्छा सुनो देवरानी, हम मछरी बनाए लिहिन करब, और तू आलू मटर टमाटर के भुजिया सब्जी बनाए लिहू, चावल बनाए लिहू, रोटी बनाए लिहू, हम मछरी बनाए लिहिन करब। ए जिज्जी, हम सुनेन है ना, तू सब्जी बहुत बढ़िया बनावत हो, जे खाए लेत है अंगुरी चाटत है। और सुनेन है कि तू रोटी इतना सुन्नर सुन्नर बनावत हो कि जैसे एकदम मशीने के बनावा रोटी। तो जिज्जी एक काम करो ना, सब्जी रोटी मछरी वछरी बनाए दिहा करा, और हम भात बनाए लेब और चाय बनाए लेब। नाही नाही बहिनी, तू रहे दे, कुछु ना करो हमार बहिनी, हम भातो बनाए लेब, चाहबो बनाए लेब, का करे उतने खातिर जाबू हाथ लगावे। आय हाय भगवान जी, तुहें बरत रहब हम्मे सुफल होई गए। हम्मे इतनी सुंदर सलोनी जेठानी मिल गईन, बहुत बहुत धन्यवाद भगवान। हाँ बच्चा, उ तो बतिया सही है तोहार तो सुफल होइ गए, लेकिन हमार बरतवा सब बहुत गड़बड़ाइ गए। चला जा सब करेठऊ, चला जा तो कि नाही, नाही तब्बे उठाए के पटक देब, मर मुराए जाबा। तुहें भगवती माई लई जाए, तोहार खटिया निकरे, तसला भर खाए कइ दो खाली। एन्ने अब्बे यही चैला बस खींच के मारब दुई चैला। अरे जिज्जी, कल्लू भैया के ऊपर काहे गुस्साए गयू? कुछु नाय बहिनी, इतना हरामी है कि तुमसे काव कही हम। सारा दिन गाँव में पैतड़ा काटत रही, और घरे आई तो फुसलाए फुसलाए खाना मांगी। कही, "मम्मी, खाना बहुत बढ़िया बनावत हियो, खाना दइ दो। कपड़ा तो बहुत निक धोवत हियो, पैसा दइ दो मम्मी। बहुत निक मम्मी है हमार।" दुनिया के नौटंकी, दुनिया भर के नौटंकी करत है। एक तिरिन तोरे ना कहा जानियो, एका भगवती माई लई जाए। खाए, खाली हमें भूजे सताए रहत है, बस और कुछ ना है। देखत हो भैया, देखत हो? अरे हमार जेठान बहुत चालू हैं, सुनावत हैं हम्मे और लहकारत हैं कलुआ का। हाँ, जानो हम समझते ना है, बताओ। हाँ, लेकिन चिंता ना करो जेठानी रानी, हमरहू बहुत बिसेढ़ी आवत है। कुछु कही हो देवरानी? अरे जिज्जी, इहे कहत रहेन ना कि केहू के तारीफो करे लायक ना है यह जमाना मा। कल्लू भैया देखा तारीफ करत रहिन, आपका बहुत बुरा लाग गए। नाही देवरानी, तू ना जनती हो, बहुत खराब है। दिन भर में कम से कम 15 दफा खाना मांगत है, खाना दे दिया। घरे रही तो भूख ना लागी, जैसे केहू घरे तनको बैठ जाबू, जुरते एकरे भूख लागी, कही चला हम्मे खाना दे दा, हम्मे खाना दे दा, बहुत कचाए गए है हमें। थोर गलती ना रहत एकर। अच्छा हे देवरानी, एक काम करो बच्ची, उहे मछरिया तनी धोए लावा ना, लावा हम छौंक देई। अरे हो रे हमार जिज्जी, हमरे अब याद आए, आज अतवार होए ना, अतवार के दिन हमरे नैहरे केहू मछरी छुअत ना हमार जिज्जी। तो एक काम करा ना, एका अपने धोए लाओ, और लाओ हम चूल्हवा जलावत हई, तब बैठ के। नाही रहै दा, रहे दा हमार बहिनी, तू जा सोवो अपने कमरा में ही, रहै दो, हम उहो कइ लेब। अरे बहुत नीक है हमार जेठानी, हम जनते ना रहेन कि तू हम्मे एक्को काम ना करे देबू। बहुत नीक लाग, लाखों में नाही करोड़ों में एक है हमार जेठानी रानी। अब काव कही भैया, अब्बे से काव झगड़ा करी, नाही तो हमार नाव दखिनहा है, जनते हो आप सब। नाही तो अब्बे देखते हो काव करी, जितना ये हम्मे पढ़ावत हइन ना, इतना जब दखिनहा साल भरे के रहिन, तबे सीख के कुल बैठ गए रहिन। अब्बे से नाधी ना तो गाँव गढ़ी की है कहिए, देवरनिया आए गए तो जलन होई गए। और एनहू कहिए सोचिए कि अब्बे से जलन होए लाग हमरे जेठनिया का। तो चलो लत्ते मुक्के आपन खुश के कुछ दिन, तब वही लागे तोहार खबर हम लेई अच्छे से। अच्छा ठीक है ना जिज्जी, हम अपने कमरा में जाइत है, हमार खाना वहीं पहुँचाए दिहे। हाँ हाँ जा हमार देवरानी, हम पनियो पहुँचाए दियब। भगवान करे सबका जेठानी हमरे जैसन मिले, ताकि सब राज करे। मम्मी, ई तो तुहू से चापटर निकरी। नाही रे कलुआ, ना जाने तै, जहिया हमहू नखरा करब ना, पेट पिरात है, मूड़ पिरात है, गोड़ पिरात है, तहिया हम लेटी रहब महीना भर खटिया पर। आ ये करिहे काम नाच नाच के, नाच नाच के। अरे मम्मी, उहे तो हम सोचित है कि हम इतना बड़ा कमीना कैसे बाटी। तोहरे लड़का होई, मान गए मम्मी।